दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। तुहरे फिकिरिए भइले सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। तुहरे फिकिरिए भइले सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। काव कही बाबू भइया, यतना है दारू पिए लागे हैं, जतना जेवर गहना रहा, सारा लइके गई गिरवी धई दिहिन। धई के दारू पी के पूरा रात पूरा दिन ओबर रहत हैं। बताओ, साल भर में एक मर्तबा आवत है त्योहार, लेकिन उहउ नाई ढंग तरीका से मनाए मिलत है कि ढंग तरीका से मनाए लियो। अरे बड़की अम्मा, आज तो बहुत बढ़िया पकवान बनावत हियो। काव रे कलुआ, तुअर तब लार टपकत रहि जात है। जैसे देखबे कुछु नीक नेउर बनत है, वहाँ से दौड़ के पहुँच जाबे कुकुरे लेखा। ई नाई कहबे कि अपने घर में गोड़ दबाई के बैठा रही। अरे बड़की अम्मा, तू जानत नाई हियो, अम्मा हमरा लइके बस्ता पीछे पीछे दौड़त आवत ही, कहत ही जा दहिजरी पूत स्कूली में, नाही तो आज तुअर हम गोड़ हाथ बांध के उल्टे लटकाई देबे कुआं में। बताओ बड़की अम्मा, तू ही बताओ, अकेले हन अपने माई दादा के, हमें कुआं में लटकाई दीहैं, और कहूँ हम टपक जाबे, तो बताओ अम्मा हमार काव करिहैं? आय? नदी पार से उड़ी टिटहिरी, नदी पार से उड़ी टिटहिरी, गुल्लर के डार बैठी, गुल्लर के डार बैठी, गुल्लर के डार बैठी। दहिजरी पुतऊ, तू खाली गनवे बजाना मा रहि जाबो। मने देखो, यहाँ सभे डीएम कलेक्टर बनत जाते हैं, अते खाली गाना सिखाते हस। बड़की अम्मा, तब हमें एक गुझिया दे दियो, हम खाए लेई, ओकरे बाद में हम चला जाब यहाँ से। नाही कल्लू, ई कुल बात हमें ठीक नाई लागत है। देखत हो बनवारी के बहिन आवत ही, आज होली मनइहैं दोनों परानी। अरे बड़की अम्मा, तू बड़के बप्पा बुआ के गरियावत हियो? अब्बे आवे दियो, आवे दियो बुआ का बड़के बप्पा, तब देखो हम ऐसे ही कहि देबे कि बड़की अम्मा जतना गुझिया नाई बनाइन है, वसे ज्यादा गारी दिहिन है। अरे नाही रे कलुआ, ननद लागत ही तब ओतना तो हंसी मजाक होई जात है। लेकिन देख लियो कल्लू, ई हम्मे ठीक नाई लागत है। सारा गुझिया हमार जौन तू खाए जात हो, यक्को गुझिया अगर नाई खाबो तो नाई चली। बड़की अम्मा, बहुत बढ़िया गुझिया बनाई है, लाओ हम पूरा गुझिया खाए ली थन, फिर से तू कढ़ैया धई के बनाई लिहियो। अरे नाही रे कलुआ, आवते ही अबे पहुँचिहैं, जैसे अबे चिल्लाए लगिहैं, "ए भौजी, बन गए गुझियवा?" तो मने बताओ का खाली पिसना पहुँचाए देब मन के आगेवा। अब भाग जाओ कल्लू, भाग जाओ, सारा गुझिया भर खाए लिहो, ओकरे बाद ना कुछ बचइबे नाई किहो। हैं? यह पूरी खीर दे देबा वन्हैं। जाओ भागो यहाँ से, जाओ, जाओ। बड़की अम्मा, जब तू हमें भगावत हियो, काम रहत है तब झिनकू झिनकू कहबू, ओकरे बाद में जब गर्जन रुक जाई तब कहबू जा भाग यहाँ से, जा भाग, अब हम तोहरे घरे कब्बो ना आइब। हाँ, हाँ, ना आई, ना आई, कवन हमार फरका टाटी छावे आवत हस, जा भाग यहाँ से, भाग। अरे मटकनौ, ई पहिर ओढ़ के कहाँ चल दिही हो? देखियो हमार बहिन आवत ही, तब तू पहिले घर छोड़ के जाती ही। अरे तब मने और का हो बनवारी, आ? मने ई बताओ, तोहरे बहिन के लिए होली है, त्योहारी है, हमरे लिए होली त्योहार नाई है। हमहू जाइथन अपने भैया के घरे। तोहार बहिनी तोहरे लगे आवत ही तो हम अपने भैया के लगे जाइत हन। अरे तो यहमें कवन बड़ी बात है? हमार बहिन आवत ही, उनके खातिर भाव कइ दियो, ओकरे बाद में तू आपन चली जाओ। अरे बहिनी, तू आवे मा एतना देर काहे कइ दिहू है? आय? या भैया, नाई जानत हौ, घर के जंजाल से तनिको नाई फुर्सत मिलती है। अच्छा चलो, कउनो बात नाई है, पहुँच गइउ है तब आपन नाई है, झोरवा बोरवा उतारो, अपन चलो पानी पिया, खाओ पियो। ए बनवारी, एक ठो बात कही, बुरा ना मानेउ हमरे बतिया पे। कवन बात हो बड़की भौजी? हैं? आखिर भैया काहे के लेखा बुरा मनिहैं? बताओ हमें पूरी बात। या बहिनी, काव कही, अरे 4 बजे से गोझिया बनायन, सारा गोझिया आई के झिनकुआ खाए लिहिस। एक्कौ गोझिया नाई बचाए है कि एक्कौ गोझिया बचाए दिहे हुए। वाह लियो, जा ये भौजी, जौने लेखा हम सोच के आएन कि नाई है वही गुझिया खाए के मिली जम के भौजी के हाथे, तो तू पहिले न गमाए दिहियो। या बहिनी का करी, कौनो कमवै करे उठी गएन, अब पहुँचा चुप्पै से सारा गुझिया बैठ के खाए रहिस वही सिपलवा मा। अरे तो तू फिर से नाई बनावे लायक के रहियो, जानत रहियो कि हमार बहिनी आवत ही, तो तोहरे समझ में नाई आई रहा। का करी, मारे गर्मी से एकदम से हम ऊख बीख भए रहेन, यही के नाता हमार फिर दिला नाई गवाही दिहिस कि हम लाओ फिर से बनाई देई। अच्छा चलो भौजी, कौनो बात नाई है, कौनो बात नाई है, बिहाने बनाई के खियाई दिहो। हे बहिनी, तब तू जाओ गोड़वा हथवा धोई के अपन निकारो खाओ, आ हम जाई थन अपने भैया खिया। भैया हमरे आज 4 महीना से चिरौरी करत हैं, "दीदी चली आओ, दीदी चली आओ।" तनिकौ नाई फुर्सत मिलत रहा, त तू आई है त 4 दिन रहेव, ओकरे बाद ना हम आइब तब चली जाएव। अरे का हो भौजी, हमें देखते तोहरे झार समाई गवा, आ? जौन तू हमें छोड़ के जाते हो नैहरे। अरे मम्मी, तू देखत नाई हियो, मामी पहिले पहिर ओढ़ि के तैयार होइ गई हैं कि ई ना हुए कहूँ खाना पानी बनाई के खियावे के पड़े। हाँ रिंकी बेटा, उ तो हम देखित हन, केतना लायकदारिन ही तोहार मामी। जाओ ये भौजी, जाओ, जाओ, कौनो दिक्कत नाई है, जाओ अपन नाई है, 4 दिन रह के खाए पी के बनाई के चली जाबे। आई ही वहाँ से लूट के धरे खरती चली जाबे। अरे बिहाने हम भाग के आई थन, मने हम अपन घरा लुटाई दियाबे। लइके आई ही वहाँ से चार ठू लेहड़ा, ओकरे बाद में अपना आई ही, यही टिकान डार के रही हैं 4 महीना, तब ओकरे बाद में कहूँ जइहैं। अरे मर गई महतारी, कौनो ढंग गुन तो सिखाए के गई नहीं है, बस इहे ढंग गुन सिखाए है कि आए के नैहरे से सारा सामान लाद लई जाओ, चोराई के उठाए लई जाओ। कुछू कहियो है भौजी? अरे नाही बहिनी, कुछू नाही कहेन, हाँ, ऐसे सोचत रहेन कि आई गई, कम से कम हमहू तनी फुर्सत मिल गई है। सास रही तब वसे हरदम झगड़ा लगाई बझाई किहे रहत रही। अब आवत ही वहाँ से लड़के पड़कन के बिटुअर के, वहाँ से आवत ही, लड़त ही, भिड़त ही, यही खात ही, डुडुआत ही, ओकरे बाद मतलब कहूँ जात ही। नहीं, ससुरारी में तो सास से पैठारी राखे नहीं ही, महतारी से का राखी, भौजाई से का राखी। आई ही दरिदरिनिया वहाँ से चाटे खाए। जा रे मोटकनी, काहे अब देर किहे हस? जाए के हुए तो जल्दी जा, बैठ ना, घाम बहुत तेज हुअत है, नहीं तो घाम लाग जाई तो मरे लगबे, अस्पताली में भर्ती करे के पड़ी। अरे बनवारी, तू ऐसे मनावत हौ हम्मे? आय? गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। केतन बलाई अपने सास का, केतन बलाई अपने सास का, सासुइया घमंडी हमसे बुअलत नहीं, सासुइया घमंडी हमसे बुअलत नहीं। गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। केतन बलाई अपने ननद का, केतन बलाई अपने ननद का, ननदिया घमंडी हमसे बुअलत नाही, ननदिया घमंडी हमसे बुअलत नाही। गझिन बगिया पतिया डुअलत नाही। देखो बहिनी, कुल गुझिया कलुआ खाई गए, लेकिन तेल ज्यादा खर्चा ना किहियो। अब ना बनाई, दाल भात तरकारी या भरता भात या तरकारी भात बनाए के खाए लिहियो, लेकिन बरिया फुलौरी गुझिया गुलगुला में ना बाझियो। अब हम जाइत हन।